बढ़िया तुम्हार घर दुआर बनवाए दे रहे सास ससुर, इतना अन्हियार दिने में रहत है। मोबाइलिया के बटनिया नाहीं देखात है, काव दबाई काव नाहीं। और सबका घर देखो जैसे लाइट जले। हमरे तो इतना रिस लागत है कि काव बताई, सोचन तनी मौका निकाल के हाल चाल ले ली अपने मर्दिया का। या मोरी मैया, सास ससुर के ऊपर तान तूरत ही। चला यन्हा कत्ती ताजमहल बनवाए दे सास ससुरन का, धरता है। हे जेठानी, हे। ये दादा, भतारक मुँह के आगे बोल नहीं सुनाता। अरे सुनो हो जेठानी, तू तो बाहिर होइ गई हो। कौनो कामे ठाढ़ा है? का दादा, आइ गई तू सूंघत सूंघत यहूँ तक? कौन काम है, बोलाओ। आज तो कई रोज से मौका निकाल के सोचन उनका हाल चाल ले ली। 10 रोज भय हम उनसे बात नाहीं कर पाए। और जनते ही तू कि जेकर मर्द दादा बहरे कमात धमात है, तेका चाही कि टाइम टाइम पर टाइम निकाल के फोन कर लियल करा अपने मर्दन लगे, नाहीं तो ऐसे धीरे धीरे छोड़ दियो, बतुआबे ना करो, बस हेर लें दूसर। ये दादा, यही सेती मर्द का रखावत हो तू। हाँ, नाहीं कहूँ, तहार मरद तो तोहरे लगे रहत है, तुहाँ कौन डर है? तू का जानो ई कुल, ऐसे धीरे धीरे मेहरारू बात करब छोड़ दिया कि हमार मर्दा बहुत बिजी है, व्यस्त है, कमात धमात है, ना फोन करी, बस हाथ से निकल।